आवे, मनई लगाए दिहे है आपन काटइ। ओतना काट काट गोलिया दिए तक हैं। भगवान का कौनो भरोसा नाहीं बा, कब पानी बुनी कइ दे। तब ना रे हो, अबे बान्हइ के बाटइ, त बन्हना बनवइ के। पुअरा सोचे भेज देबइ। अब लाइट अउतइ नाहीं बाटइ, कैसे बन्हना बनाई, का करी भगवान, हमरे कुछ समझ में नहीं आवत है। कहे कइन काट ले बेटवा, थोरका कइनिये से बन्हा जाए, न कांस कतौ से काट ले, न कांस काट के आए, न कइन कटार। हमरे घरे न जानी का होए वाला बाटइ, हमरे इहे नाहीं समझ में आवत आटइ है। बताओ त ना रे हो, डांठ बान्हइ बा का, हम लुगरी चीर के बान्हब? अरे कुछ समझे के चाहे हमरे घर के मनइयन के, जैसे जना एकदम गाड़ी गर्दने चेत नाई बा, हाँ घरे कुछ काम होए कि ना होए, कुल माई करई, हैं? पता ना केतना माई हिम्मत करई, माई जाए कोठी में बांस काटे, हैं? कोठी में बांस काट के लियावे तब बोझ बन्हाए हमरे घरे। हे भगवान, दुनिया घरे कुल काम होइ जात, लेकिन हमरे घरे काम है, कोई नाई चाहत बाटे कि बोझवा बन्हाए कि ना बन्हाए। बिहान चार बुन्नी कह दे, चला उल्टा पलटा ओका हटावा, बैठावा, उठावा। अब इतना मनई हम लगाए हई, हैं? हमरे वो कमाए कमाए कलकत्ता से अगर पैसा रुपया ना दे आई, हैं? तो बतावा, देखा तो पता चले कि कहाँ से मनइयन के देवाई, हैं? बस घूमत हैं, हर को हर चौड़रा मारत हैं, हैं? एक है, कामे से मतलब ना बाटे कि कुछ होए कि ना होए। और तवन रे हो, काटई आपन, जब काटल जात है तो काटई। हमें ए सब करे के मम्मी। बाटे। का हाउ? बात है ना, ए my phone आए रहा। का घट गया? तोहरे my phone आए रहा। घट कुछ ना गए, हम जवैया आई, हमरे बहिनिया के शादी पड़ा बाटे। शादी पड़ा बा त जाओ, जब नियर आए त भाई कवन जरूरी लाग बाटे? 15 दिन बाटे आज से, तो 15 दिन पहिले ना जब दाना गेहूं के धोआए, चाउर बिनाए, का का होए, त आ तोहरे ई नाय समझ में आवता कि हियां कटिया बिनिया घात बाटे है, आ तू नैहर करे जाबू, बियाह शादी संभारे जाबू, तोहरे ई नाय चेत बा कि कैसे अरे हो, ये कुल होए, चार बुन्नी बिहान कह दे त चला फिर उठाओ बैठाओ, तब तो हमरे जीव के त मान के मनई लगाए हो, काट बांध के धोए ढाए कुल घरे दुआरे रख दई, का जरूरत बा हमार मन? हाँ, का जरूरत तोहार? तू बैठी रहा करा घरे, तोहार का जरूरत बा? तोहरे ई नाय समझ में आवता कि हाँ, तू घर में रोटी पानी बनौबू, अब जोन है पीटे खूने वाला बाटे, ई कुल करे के बाटे है, ई कुल तो घर रहबू करबू। अभी तू नैहरे चली जाबू तो हम बतावा अकेले रोटी पानी करब, हुआं मनई के खेते में देखा जाब कि हम गोरू बछरू देखब, हम का करब? का करे खेते में जाबू? खेते में भेज दू एन्हे, और तू अपन घरे वाला कहे ना हो। हाँ, उन्हें भेज देबै, हम ना जाबै खेत देखै। हमार मनई कुल हम खेत देखै ना जाबै, उनके भरोसे हम छोड़ देब। इतना सिंगार पटार के जाबू देखबे करिए कुल खेत। तू हमार सिंगारे पटार देखा कर, हैं? अब तू कुछ जिन देखा कर, हमार सिंगारे पटार देख के तू जरी जाता हो, हैं? अबे हमार भतार साँड़े से खुदे बाटे, हम पहिरे ओढ़ा कहत रहे ना, ई वाला सड़िया ना, हम्मे दे दिया तू, हमहू पहिने ओहिने होए थे, एक आध दिन बड़ा नीक लागत रहा। का तू पहिरे हो, पहिर तू, आ तू जुठार दे तू, हम पहिरी? हम ना पहिरी। अरे, कुल कोरिये चाहत है। नहीं, कोरी ना चाही। पता न कहाँ अपने मुँह कहा थे, जाए देबू? कहाँ जाए दे, जाए के नाई बाटे है। जाई तैयार वैयार होइ जाई। नाही, जाए के नाही हौ, आय? तोहरे ना समझ में आवता कि तवन कटिया बिनिया घात चलत बा, त तू सज के चली जाबू, त हम कैसे कुल करबै? जाए के नाही बाटे। नैहरे कौन तोरा तंतु लग गए? बियाह कौन जे दिन रहे, ओ दिन लिया के जइही, आपन चली जाओ, फिर विदाई दिन चली जाओ। अरे, त ऐसे का कुकुरन गिनाए दुआर करे जाब का जाबे और तुरंते चले जाए, बियाह बाटे। हाँ, बियाह बाटे, बिना तोहरे गए बियाह ना निपटे, आय? बिना इनके गए बियाह ना निपटे, इन्हें बदे परा रहे। हमेशा अपने तक करत, बुढ़ाई से लेके जवानी तक, जब जवन राज चला बा, तो रही चला बाटे। नहीं तोहार चली। कहाँ रे जाए दा हमें? कहा था ना जाए के बा। जब हम एक दाएं मना कइ दिया, तो जाए के ना आइला। ओका सोच ले, जब हम कह दिया, ओका सुन ले, ओका कायदे से। समझो कि नहीं? नहीं, हम जाए ना। समझ में नहीं आवत। जब देखा तब हाँ, रोज ठीक बा, ना जाए देबो, हम जात है आराम से। सोई बैठब, आज खाना ना बनाई हम। हाँ। तो है, ना समझ में आवत तोहरे कि हम खेते में गए रहे, अब आए हैं, तो हम खाब पियब कि वैसे रहबे, आज खाना ना बनाबू। जब देखा तब इनकर रोज कोहान रही ही, आज खाना ना बनाओ, काल खाना ना बनाओ। हमरे घरे के नियम इतना खराब, हे भगवान, दुनिया पतोह हैं, माटी के मकोई लेहे हैं। हमरे रोज सबका मुँह फूला रहत है। निके नेवरे बदे कहा, तो सबका मुँह फूला रहत, रोज तीसरा दिन नैहर होत है, ले लुगरी चल गुजरी रोज लाग रहत है। अरे कुछ समझे चाहे कि हाँ, नैहरे ना काम दे, आपन घर दुआर, आपन खेती बाड़ी काम दे। जब देखा तब रोज नैहरे सजना सजा रहे, का जानी काय करवैया हैं। दिमाग खराब किहे रहत ही। अब कहीं सोवइ, अब सोवइ गई हो, जा सोवा। देखा रे हो, हमहूँ न बनाउब, हमहूँ न बनाउब। मनई लाग हन, बताओ, हम अब जरी बुताई ऐसे, अब वैसे गए खेते से हम आए, अब वैसे रहिन जाई, फिर हम फिर खेते जाई, हैं? अब इनके इनाय खबर बा, हाँ, बनाई दे, दुई कवर बूढ़ा खाए लेही, अपन जइही, अरे हो, करही धरही। सोवास लाग बा। दुनिया घरे इतना काम फैला बा, दुनिया काम करत बा, हमरे घरे नींद चापे बा सबके, सबके अहुआई लाग बाटे। रात भर सब जात कोल ढकेले हमरे घरे, हाँ? ना बोले कि है नतीजा है। हे भगवान हो, दुनिया घरे ऊपर हमरे घरे काम होत है, का जानी केतनी नींद लागत है, हाँ? अब एक सरसों दाए के धरी बा, ओका कूटा हटावे के कही के, उहो नाय हटा, अधारा रहे सो। का रे माई? ठीक बा बेटवा। कैसन बरबरात है अकेले बैठ के? बरबरात ना रे भगवान, हवा ना चलत रहन उहे। हमका हवा चलता रच के जीव के फुर्सत होत है। कहत रहे भूख लाग बा हमें तनी और खाना चाहत। ए बेटवा, कवन खाना हम बताई? हाँ, गइन ओलरिन हियाँ। कैसन ओलरिन? खाना ना बनाए हैं आज। का जानी, काहे के ना बनाए, हम ना जानी। त कहत रही नैहरे जाए बदे। अच्छा। त कहत रहे कि लुगा धोती लेता त दई के हन देता जाए, जवासी हैं त बियाह परब त कहाँ, जवैया हैं त जाए। अरे तो लुगा धोती हम का ले आके दे दी? लुगा धोती जाबी बाजार से आपन ले आके दे देबी कि ए बेटवा, हम का जाई? अब हमार बीत बिताई गए, अब हमरे समझ में नाई आवत को कैसन पहिरत ही, कैसन नाई, जानत अरे नाई। तो हम कहा अपन अपने मन का लिया के दे। मलिकाना तोहरे हाथे में बा त हम का करे बिने जाई? हाँ, मलिकाना बा, वो तो हमहू जानत हई। अब जैसन पहिरे भैया, बेटवा वैसन लिया तू उनका दा ला, हम ना जानत नाई। हमरे ना समझ में आवत कि कैसन वो पहिरी, कैसन ना पहिरी। खानवा? खाना ना बनाए हैं आज। खाना ना बनाए हैं? नहीं। अरे, तो हमरे भूख लाग बा, ऐसे कैसे चले? अब कैसे चले, हम कैसे बताई? अब तू जाना, वो जाने, हम कैसे बताई? अब भाई, हमनी के नेवरे बोलत त नेवर लागे, हम एक मारे हम बोली थे नाई। आ जैसे तो तोहरे सबके बसै भैया, वैसे कर जा। अब बसै का, गेहूं काट के का? हाँ, लाग हैं 10 जनी ना, काट के ढकेल देहे बाइन। अब बान्है के परा बा, आ तोहै कहे कि कैनिया काट ले, बन्हाए जाए, कैनियो नाई काटा, पुअरा रहा है, नाई पुअरा बान्हा जाए के बा। ओर्रा मोर्रा बनवाई इतना। तो उहै बात, अब कैनियो रहते तो उसे पूछ के बन्हाए जाता ही। तब। ओर्रा मोर्रा के बनाए, अब चली पुअरा रगड़ी, ओथा रगड़ी। हमार खुदे हिम्मत नाई पड़ता, हमार बने ये कुल कट जाता हाथ, मोर्री मोर्रा बनावे में। भाई। पता उ ना देखे हा, कहाँ से थोड़ा काट लियो तो उही से बन्हा जाता है, कसिया से। आ, काशी से बन्हाए? ना बन्हाए तो का करी हम? हाँ, काशी से बन्हाए। जात है हम तो हमरे भूख लाग बा, हम जात है बाजार तक घूमे। बाजार तब जाता है तो साड़ी धोती लिया के दई दे। हाँ, हम साड़ी धोती ना लिया, धोती साड़ी लिया के तोही दिहू। जा पूछ ला, साड़ी धोती जवैया हैं तो जा पूछ, जैसन पहिरे वैसन लिया के दई दे। हम कैसन बताई, हम कहाँ जैसन पहिरे के तू ना जानता हो का? हम का जानी, हम त हे लुगारी फटारी पहिरत ही है, हम इतनी साड़ी लुगा धोती हम नाई तवना रे हो खरीदे जानी। हाँ। तोहर बाबू जवन कलकत्ता से भेज देत हैं, हम वही अपन एहर कोहर पहिरित है। अरे बाबू कलकत्ता से भेज देत हैं त एकर का मतलब बा? एकर का मतलब, ओकर का मतलब, हम मतलब ना जानित। वही में से, वही में से दई डारा। अरे ओमन अब देवै ले वही में से दई डारा, हम ना जानी। पहिर ना आए है। वहीं पर लिया के दा आई हैं, दई दो मन से, ओ मन से हम दई देबै। हमरे ना पहिरे ओढ़े के शौक बाटे, हम दई देबै अपने में से। हमार बेटा हुआ ना बहुत आगे बाटे, हम अपने में से दई देब तो हम चली रुरुआबै चारों ओरी, हमरे पहिरे ओढ़े के होए त, आए हम अपने में से दई देई। अरे कहतो के करे लाज नाई लागत। जब देखा, अबे गई रही तिलके बरच्छा में, तिलके बरच्छा में गई रही हैं, तब से अब का कि बियाह नियर I गए। रोज इनकर माई 17 ठे बियाह है, रोज बियाह, रोज बियाह। हे भगवान, केतना बियाह होत है। हमार त जीव बियाह जाता, बियाह गवन, बियाह गवन देखत देखत। हमरे नैहरे बन, उन्हन कहत हन कि फुआ, तन चली आवा कर रच के घूमे टहरे। हमार वैसा मन नाई कहता नैहरे जाए के। आ इनकर रोज नैहर उदबासा रहत है, नैहरे जाए बदे सदवासी रहत ही। ऊपर पर। ए, का हो? तोहरे तनी नींद धरे बा, काम धंधा ना आइबे? का काम धंधा करी? खाना वाना ना बने का? जा वही माई से मांग लो, खाना बना रहे, खत्म हो गया। ई कौन बात है, ई कौन बोली है? का भे? कैसे माई से मांग ले? भूखे मरब का? आलू बनाए रहे, आलू दम और चावल खत्म हो गया। मम्मी खाए नहीं, लेकिन खेते वाले ने खिया के लेके ले आए। मतलब सब सफा के ले गया हो हम? हम कहाँ ठीक कर लिए? जब तू हमार ना ठीक करी है, तो हम कैसे बता ठीक कर ले? अरे हे देखा ले, मतलब का रे मनसेधू के मतलब खाना ना मिले हो? केथा बिदा मनसेधू, जब मनसेधू मेहरारू ना समझे तो मेहरारू का करे मनसेधू? का ना सुने है? कहा थे, मैं नैहरे जाए, वो केहू सुनाते नहीं बा। माई कहे तो जाए भी नहीं तो का? तो से कहीं ना का? कहें तो हमसे माई कि हम काहे है तो जाए के मुँह फुला झूठे सोए, जाए के बाद जा तू काहे ने कहा माई से? अबे जा तो दिक्कत हो गई, हमसे कहा था नहीं, ना जाएगा, कारण कि खेती बाड़ी आए बा, का कहे जात, मनई 10 ठे लगाए है, केकरे भरोसे हो? अच्छा, ये बताओ, मनई 10 ठे लगाए, अब बियाह 15 दिन बा, तब हंस का करबू जाए को है? हमार छोट बहिन बा, हम जाब ना का 15 दिन? गेहूं बनवे के रही, चाउर बनवे के रही, सर सामान खरीदे के रही, ब्लाउज ब्लाउज सिए के रही, बहुत काम रहा थे, ठीक तो है? बलाए ले और बिटिया के, खाली तो हई हो का? तब का, जे लायक रही हुई दुनिया याद करे। जे लायक रही हुई दुनिया याद करी। ए नहीं पहुंची रही है मुंह उठाए 24 घंटा। हाँ, जैसे। आज 3 साल हो गए ना आई नहीं है। अरे ना गए, वो तो जानत ही हमने। नैहरे ना गए हो, 3 साल हो, तू नैहरे ना जात हुआ। एक मारी मुंह फुला के बैठी हो, खाना पानी दाना न मिले। हम खाना बना रहे, खत्म भइया, जा। खाना पानी नहीं, चुप मार के जा, खाना बना के लेके आओ। हम खाना ना बनाए। अरे? हाँ, हमें 20,000 रुपया चाहे। 20,000 रुपया? माई जवन कहा तो तना ना सुनाता। चला ठीक बा, हम माई के बात सुनब, जा तनी यहाँ से। जा तू माई सुना, हम अपन सुन ले माई सुना। हमरे मुँहे पे कहे ना जाए बा, सबकरे मुँहे पे कहिया तो जाए बा। अरे हमसे कहे नहीं जाए के कहे भैया, ना जाता ही नहीं, धोती कपड़ा ले आवे के बा। जाए के फिर से पूछा, करे माई कहे है कि ना कहे है? बोलाए पूछ ला, हमें मना करे, हम बोलौता काहे? हाँ, बोलाए पूछ, बोलाओ तही बोलाओ। बोलाए ले, तू बोलाए ले, हम ना बोलाए। ए माई, माई। का हा? सुन, सुन, यहाँ आओ पहले। अपन थोबड़ा ना देख लेत हो। देवी दुर्गा बनी रही ना, और पतोही फुहरिया में रही। देवी दुर्गा, साजी का हो? टिमटा। मैया कहा। कहू ना तू जाए भी नहीं का? आ जाए जेके जहाँ मन जहाँ आवे जाए खोए। हम केहू को मना करत ही, हम तो कहत ही जाए। हम का करे मना करी? मुँह देखी, अब इनका कहे रहू। इनका मना कइल जाना कि नाहीं? जब होए तब हमार मुँह देखी, आय? हम केहू के मना वर्जे नाहीं है कि जिन केहू जाए, जेकर जहाँ मर्जी हमार कहे तब तबीयत आ खराब जाए। बाटे, हमसे काम न हो पाई। तब ऐसे कहू ना का करे, गथन्ना गावत है, देख जाए ना देता। देख ला, हाँ। अब माई के लांछन लगावत है, हाँ। आय? ये बतिया डायरेक्ट तो हमसे कह देवा कराई, आय? का करे मना तो हमें? करे रहू का, झूठ बोलत है हम का? हम केहू के मना ना करी। कि केहू कतौ आवे जाए हाँ, जी। तू तो झूठ होए ना सकतू। बान्हे बनिया बाजार ना लागत। हम केहू के बान्ह के बाजार ना लगाओ। जेकर जहाँ मर्जी का है तहाँ आवे जाए। जहाँ जाए ताकि दोबारा हाँ भाई, अपने मन के मनुआ गुड़ खाए चाहे पनुआ, अपने मन के भाई हैं, का करी, रोटी सुबह से ना मिली, मनसेधू खाए चाहे भवानी भखड़े में जाए। जब अपने मन के भाई, तब अपने मन के रही। हाँ, अपने मन के यहाँ ना चले। देख, देख। अपने मन के यहाँ ना चले। देख। चली कैसे ना? हाँ। देख, तो हम भी हम कहबा, वो तो माई तही खराब है। उतना लहसुन धरा बा, चाटू का लहसुन बिन के ना बांध जर तू। है ना? एन कौने दिन आ है? देख ला, देख ला, देख ला। मतलब सास के पटिशन होए है। तो सास पतोह बन सकत है, तो पतोह सास काहे ना? अच्छा। ये हमार देवरान जेठानी है, देख ला, हम बोलित ना के थौ बदे, जाना, हरदम झूठ काहे बोला तू? सही बात बोला करा ना। का करे, हम झूठ करू तो बोले हो तू, खा मना करे ना जाए के नहीं करे। देख ला, बेटा से ना चिपिर चिपिर करे हो। देख ला, देख ले इनकर मानी के बढ़, देख ला, कितना मन बढ़ बोलत अहिन, आय चबुआ चबुआ काटत अहिन, आय, बिहान तो हो कहे माई तही खराब ही है, आय। नहीं, मेहरारू कुल घरे के मेहरारू को पतोहिए खराब रहा, सास कबो गलत ना हो सकती। सास कौन गलत कहे जाए बिना जा तू काहे ना? हाँ, तू नहीं अपने मैया के साइड लेबा ना, मेहरारू थोड़ी कबो ना सुने। ए बेटवा, आय, वो कहा ताई तू मैया के साइड लेबा, अच्छा भैया तू नहीं कोरी रहा, आय, हमें जरूरत ना है बेटा कि तू हमरे ओरी रहा, जाना, हमें पक्षपाती ना है केहू अरे हम और ना चाहे जा, अपन बेटवा बांध हमें केहू साइड सपोर्ट ना चाहे, तू जाओ हरे रहा, आय, जौन वो कहे तौने तू कर। हमार तबीयत ठीक नहीं बाटे, ने हमसे काम होई ना पाई। सुन। अरे सुन तो नाने, ई कहानी कह दी, पुतवा मीठ भतरा मीठ किरिए केकर खाई। अरे माई सुनी, मेहरी सुनी, हमरे खुदे नहीं समझ में आवता। हाँ, तू अपने माई समझा, हमार राय समझे, हम अपन समझ लेबे। अरे बेटवा, तू ओनहीं क समझा। आय, अबे हमरा समझवैया बा हमार भतार, हमें केहू के सपोर्ट ना चाहे, जाना? तू समझावो नहीं, वो तोहें समझावे बदे फुली हैं, आय, कि हम कैसे अपने बस में कइली। दे देती। अच्छा। पैसा दे देती, कहाँ जाए हो? का करे? वो तो कहत हैं हम ना जाबै, तो हम कहाँ का पैसा दे देई? हम तो का ताला कुंजी लगाए हैं। पैसवा निकाल देना, हम कहत है जाए कैसे ना? जाओ ही पूछा, जाए कैसे ना? तो हम तो झट से बोलाए ली है, आय? जब देखा तब हमारे बदे छनछनात रहत है तो हम। हम छनछनात है, हम छनछनात है, हम तो ससुर खुदे परेशान है, हम केकर सुनी, यहाँ सुनी, वहाँ सुनी, समझाई में नहीं आवत है। हम अब चल दे घूमे का तो निकल दे तब ठीक रहे। बतावा, एक तो कहा तक हमार तबीयत खराब है, न जाने का भवा ओकरे, हम का समझी अब। एक तो गुस्सा में बताओ तो नहीं है भवा कि दवाई दर्पण ले दे दे, ठीक हो जाए। पूछा एक बारे, देखे एक बारे कि भा का ओकरे। बटोर बटार दे, घर दुआर ऐसे गन्हाते बाटे है। आज 2 दिन होई के बटोरे, का जानी कहिया घर दुआर बटोराए। हैं? अब माता के विदाई होई गई, अब घर दुआर गन्हाते बाटे है। अरे रच के घर दुआर से बटोराए जाए, ऐसा खटिया काट उठी बा कि जैसे अब उठबे न करही हमारी जान। तो दिमाग खराब हो जात है, रोग हो जाए जिंदगी। अब तक उठी नहीं क्या रे मायू? नाही, सोई है। उठाए रही कि नहीं? आ का करे बेटा, हम जाई उठावे। करे अबे ओकर दवाई लिया के देहे हम। हाँ। तब ना आराम भावे त? ना जान, हम ना पूछे। कहत रहे कि हमरा ही बटोरत रहे, हमका पूछे है कि बा तबीयत आराम, त कुछ ना बोली, त हम का करे कही जब ना बोलत हैं त जा पूछ ले। अरे पूछ का ले, अब हम झाड़ू मारत हो त कर दो तो कहे। बटोरत है, जब ना बटोरे बा, 2 दिन होई के बटोरे, हम कहा बटोर दे। चल, हम पूछत है, पूछत है अब। हटा, हम बटोर ले, छटा दिन पूछा, पूछते के बाया रोज। बड़ा आई हम पूछे, खटिया काटी बाटे, का करे उठी ही अब? हाँ, उठहू में त कर लागत बाटे है, रोज खटिया कर टूटत बाटे है। हाँ, हमें जानता ही बुढ़िया, बाबा जवान जाहिल करे। हाँ, अब बुढ़िया करे, भाई, तू खटिया तोरा, इहे चाहत हऊ, त तोरा खूब, हम का करे बोली? ले चली माज दे। 17 ठे बर्तन छटका छटका धइ देहे हैं खाए के। ई कहाँ कुली बवंडर बटोर के लेके जात है? जात है बेटवा माजई। कैसे माजई जात है? माजई जाता ही बनाए रहे सलोनी भात, हाँ। जाना? त गइन है, उठ के खाए लिहिन है, उठ के खाए लिहिन है, आ कुली बर्तन छटकाए देहिन है, देखा था, तीन छे त गिलास फनाइन है, लोटा, थरिया है, इतनी बड़ी टिफिन, हाँ? अरे का इहे थोड़े बर्तनवा में फनाए होतिन त बेजाय होइ जात है। अरे, वो एकदम पगलाए उगलाए गई का? अब हम कैसे बोली? अब हाँ बोली तो हम कहब माई उतारे हो, हमरे मेहरी के लांछन लगावत जाना। लांछन का, वो हमार मूड खसकत बा, अब उनका पीट पाड़ दे बब्बे। हम ना कहब बेटवा, जवन तोहरे मर्जी होय तवन तू कर। खाए लिहिन है, बर्तन हाथ तक थक तारे धाई दिहिन है, और गिलास फेंक दिहिन बरंदा में, हैं? ए तनी असमर्थ होई गई ना, बापन जूठ नाय माज पावत। हाँ, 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 अब असमर्थ ही हैं भैया, हम बोली त नाय। अब हम बोलब निकने वाला, कुछ मुँह यह है, एहर ओहर निकरिन जाए, जानत हम कंठी ले है, हम बोली त नाय, जाना? अरे आसाराम भगवान। हमका कहे हैं कि माता जी तू कुछ बोलू जी। चला, चला, अब बताए था, आज उनका हम छोड़ब ना, पीटब तब सही रहेंगे। जाना? हम सोचत ही कुछ कहे के ना पड़े ने। अपन हम कह लेता ही तब कहूँ बोली जी। का करे हम बोली? घर एक बिटिया पतो है, दुनिया गाँव देश ताना मारे। जब तक हमार जांगर पौरुख दाऊ देहे हैं, आ तब तक हम कह लेता ही, हम केहू के अड़वई ना जाब, हम केहू कहे ना जाब। अड़वई ना, वही तब रोक टोक लगावे लागा, तू आवा। रोक टोक हम का करे, केहू के रोक टोक लगाई? करे चाहे जिन करे, जैसे हमसे होत हम कह देत हई। ए, उठ जल्दी। का हो जी? रोज तोहरे बीमारी है धरे बा। का हो बीमारी? हाँ? दवाई देहे, रोज तोहरे बीमारी है धरे बा। माई जवन है, खाना है, पानी तोहका बनाए बनाए देता, और तोहरे समझ में नहीं है। मारत का है? निकल, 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 जल्दी, जल्दी निकल। कहाँ जाए हम? तुरंत निकल। तोका नैहरे, नैहरे तोरे ढेर चस्का चढ़ी हो ना? ई बिना परेशान है? हाँ, तो कहाँ नैहरे जाबे? नैहरे जाबी ने? हाँ, जाबे। हाँ, तो नैहरे अब आज के बाद कबो ये देखाव जी पड़ी। तो बतिया का हो? बतिया ई बताओ, माई माजा ता, धोवा ता, बटोरा ता, झारा ता, पोछा ता, तू बैठे बैठे लीला ता हुई का कढ़ैया। और हम सुबेरे से कुछ खाना ना, खाना ना बना। अरे एक झापड़। खाना ना बना रहा। हाँ, खाना ना है पा रहा है। खाना इनका खाली आठ आठ रोटी कहीं ले ले के बस। हाँ, हम कहा दी हम खाना ना खाए तो जा, जा देखी तो कितना बाप तोहार खियावत। हमारे बाप एक लगे मैं चला जा, चला जा। चप्पलवा तोड़ दे, हाँ। मुँह गलवा लाल कर दे। हाँ, तो तू गलवा लाल करे, बस हम छोड़ब का? अच्छा। मतलब हम तो ना कहे। मारबी? हम कहे ना है। हाँ। तो का कहे? कहे ना है। अब तई निकल, इतनी जल्दी, जितनी जल्दी हो। ना जाबी? ना जाबी। ना जाबी? ना जाबी। ना जाबी? अगर मार दिए तो हम मारब, मारब, मारब। आवाज बंद कर, आवाज एकदम बंद कर, बंद कर, बंद, बंद आवाज, बंद। दाब दे, बंद। ये तोहरे पता मन बड़ी हो गया तू। हाथ उठावत हो तू, हाथ उठावत, हाथ उठावत है, हाथ उठावत है। निकल, निकल, निकल हमारे घर में से, निकल। ना जावे, ना जावे, जावे हमने भाई। माँ, देखा, 12 नंबर पहने है। निकल, निकल। हमसे गलती मत करवा, बता दे, हम तुमको ड्राम ना हो, नहीं तो। ना बिगाड़ो, नहीं तो। निकल ऐसे, जा निकल ऐसे। दिखाई जा भाई, जा, मर जाए, सड़ जाया। काट दे, काट दे, अब तो काम दिखाई पारबू, हाथ गोड़ कुल काट ले। ये दिखाई जिन पारू आज के बाद। देखित बाप तोहार कितना खियावत है। मंगरू राम फेर तोहका कितना खियावत है। खियइहैं ससुर। बतावा ये, ई जवन है इतनी ई मन बड़ होई रही है। का हो बेटवा? हाँ। कैसन हम देखा त है, ओलरी ओलरी लेकिन खाए पी लेकिन है, त कहाँ बड़ा यार, ऐठा की जात है? ऐठा की ना कहीं ना, हाँ। अब नहीं आई। कहाँ? हाँ, अब छौका बघारा अकेले। कहाँ गई? गई भेज देना ये, लतिया भेजिए अब। देखी, कहाँ जरूरत रहा, चरमराइस थुकाए थुकावे के, मारत करिया है, लतिया है। बिना तोहका कहे रहे कि हमका बाद में ई चीज सिखाए कि चार गाली देंगे रोज, रान पड़ोसी। जैसे हम ई बात कहत ही, हाँ। के देखा, तोहार बाबू हमें कभऊ दुबे का सुटकुन नाई उठाए। दुबे सुटकुन जे मनबढ़ रहे, ते अपने जाए वहीं नइहरे रहे। हम तो इहै कहब, अब हाँ, चारा ओरी हँसी हँसारत हो। हँसी हँसारत ना है, वो आवे जरूरत ना है। यहीं आवे जरूरत ना है। कैसे होए काम? काम होए चाहे जिन होए, अब आवे जरूरत ना है। कहीं देखाई परिहैं तो उनका हाथ गोड़ कुल काट दिए। का हम तो हैं कई रहे हमसे मारा मारी, कई रहे। हाँ, ओकर चल चप्पल उठाए पीट दे तू। बात कैसे गनीमत कही के? हाँ? हाँ। वो है बात ना। अब ला बेटा, तू अपने आँखी के सामने। तो हो तो अपने मन के कहे रहो ना, पतोह चुन के ले आए के खूब सुंदर बा। रोज खाली चोंच लाल कह के हर बैठे, बाहर बैठे, तो कपारे हमरे भूजे लागू, यही भी न अब वो है कहा बा कि होम के है हाथ जरत। आ हम तो नगदे जान के लई आए रहे। गई रहू देखे ने के देख लू, पाई गऊ नगद। पाई गया नगद। हम तो जाने कि ठीक है, ठाक बाटे, अपन काम धंधा करे। आय, हम थोड़ा जानत है कि इनके इतना विष भरा बा कि जेकर टुपुक देही त उ जिंदगी से चला जाए। हम थोड़ा ई बात जानत रहे। आय? काहे ना, जितना हऊ ना चला, थोड़ा बाबा आप कहेंगे, अब सुकून से रहा, शांति से। हम आओ चले। ए बेटा, लहसुनवा बांध में आवा। लहसुनवा ना, कुछ ना बांधा, कुछ जर बुताई। जर बुताई। हाँ, बतावा रही होता है ते अपन ना, एहर कोहर हम झगड़ानी होइत ना, दुनिया भर के लांछन लगाए होइत, फलत रोटिया पनिया त बनवत, कुछ करते। अब हम बतावा, हम खेते बारी में करब कि अब हम घरे में करब राम, भैंस तो दू छे बानी है, एक ठे गाय ब्याटै, पड़वा बा, बछवा बा। अब बतावा हम केतना मिला के हम अकेले करब राम, ई त झूठा ही मार के भगाए दे। हम तो कहे कि ऐसे ही अपन तांडव मचाओ तो ऐसे सांसत करब, हाँ? आ हियाँ तो ये मार के भगाए दे हसी। आ ये चली गई फुर्सत होई के, अब कुल कबाहत हमरे जीव के लाग। चला हमहूँ अब बेरामी के नखड़ी नखड़ बनाओ, आ कर्ज लाग जाई लिया। का करबै हो, हम जिंदगी भर करबै करबै, बुढ़ाई अवस्था में हम केतना करबै?